केरा के पत्ता लंबा लंबा, अमरूद के डारी से अपने दूनौ साली के चुम्मा लेबै हम बसवारी। ई देखा जीजा, कहाँ छिड़े पर ना। अरे कहाँ पर है? अरे राम रे, अरे सारी। हाँ। तोरे रोडवा पे आई गइल, घूम जाता, भेजा केहू के। के के भेजी? यहाँ कौनो लड़कवो ना है। अरे, तब इतना घाम भाव कैसे आई हम? भेजा केहू समझ आई? अब के के भेजी, कौनो लड़के देखाते ना है। जीजा कहाँ गए? उन्हें भेज देना। अच्छा, चला ठीक है भाई, आ जाएंगे, भेज देबे धीरे धीरे, तब से चली आवा। आई ना, यही पेड़ छाए बैठी है, कह आवा, सामान वामान ले चली, बोलो हम पैदल नहीं चलब। कैसे बलकन दुइ जने कैसे लिया गई हैं? अरे तो हम भी पैदल चलब ना, खाली सामान ले चलें बस हो। अच्छा चल ठीक है, भेज देते। हाँ ठीक, जल्दी से भेजू। ठीक है। ए! ए हो! ए! अरे मोटकी भैंसिया करे इतना तेज, मैं मार दी, गलवाई लाल होइ गई। ई कवन सुताई हो? आय? ई कवन सुताई? चाहे हम जैसे सुती तैसे, कौन मतलब रे? मार दे से इतना गाल लाल होइ गए कि तभी ना जगाई है। खटिया उठा के ले चला जाइए, नारे में धइ देंगे, तब न पता पइबे। हाँ, तो जब ले जाइए तब ना, दुअरवा से के करे हिम्मत हो गई, हम ले जाए रे? आय? ए, फोन आ रहा हमरे नैहरे से, मनई आवत हन, जा लिया आवा। हाँ, तोहरे नैहरे से काहे ना आई हैं? अब नवरात्रि आवत ना, तो यही सोचिए चली जीजा किहाँ खूब अच्छा अच्छा खाए के मिले। हाँ, अब नैहरे से हमेशा रोज तोहरे पहुँचे रहत हैं। उन्हन दुन मिला आवत रहन, हम चलते मने कह दे। आवत रहिन? हाँ। के आवत रहिन? और वह हमार बहिनिया। दोनों बहिनिया तो आवत हैं? हाँ। अरे तब कहे न, जाब हम तुरंत ही जाब। हाँ, तो कैसन बड़ा खुश हो। अरे ला, हमरे ससुरारी से आवत हैं दोनों। अच्छा, जात है ना? हाँ। तो दैया की ना जिन करा कि चली जंगल में लिया चुम्मा। के कहत रहा चुम्मा लेके रे? ज्योतिया कहत रही। अरे तै जानबी ना, उ बहकावत रही ना। चल हम जात हई, और वो देख गदेला रोवत हो, जो ओके संभार, हम जात हई। अरे राम रे, जाए हमार। बढ़िया से लिया का, अगर शिकायत पाए जब अब की ना। अरे तनिका शिकायत ना होए, हम जात हई तुरंत की। आवा ना लगा दी राजा, आवा। अरे, अरे भैया रे, पप्पा रे, अरे राम रे राम। ये वाला गाना जिन भेजा, कैंसिल कर दे। अरे राम रे राम। ए बुढ़ऊ, ए। अरे नशा वशा रात का राजू तू। अरे सारी, तो ये रस्तवा में का करते रे? आय? हाँ, बाकी थे ही है, तो खेत की आ रही है। ये रास्ता नहीं तो खेत की आ रही है ना। तो सारे तई रस्तवा में ना बैठे रहते, हम चला ना गहोई तो आय? चश्मा आय? लगवा लेवा करता, ई रास्ता है। यहीं बैठे तो होते, ऐसे पीछे से निकल जाए चाहत रहा। अरे राम रे, अरे बच्ची थोड़ा सा कम दिखाता, हाँ। तो हमार साइकिल है, ये निकाल देते। बुढ़ाई दाई जा, सठिया जा, अपने लड़के का चश्मा बनवाई दे तो। अरे का बताई तो जात अपना रे। चार आँखी जरूरत बा, दो आँखी ना, चार आँखी। अरे राम रे। हे बच्ची, ए पा कैसे बैठब रे? अरे यार कक्का, वो बैठ जाता ना। चलावे में एक नंबर लागे। अरे नहीं, नहीं, एक तई सीधा कर बच्ची, सीधा कर तनी। अरे यार, अब वो तूने कही बे, हे का, हाँ, ऐसे देखा? हाँ। ए, इसे दाब देता ना, ए, अच्छा, हाँ, सट से हो जाता, जा हाँ। राज नहीं थे। हाँ। इतना मस्त हम सनी लियोनी भक्ति वीडियो और फुल एचडी मंगा के देखत रहे। ई सनी लियोनी कौन भक्ति होत बच्ची? बहुत बड़ी देवी जी हैं, हाँ? एक नंबर उनकर भक्ति वीडियो आवत अच्छा, है। हाँ, देख बच्ची, भजन देखा ही चाहे, ए जमाने में तई भजन देखत है और अच्छी बात है। सनी लियोनी वीडियो फुल अरे एचडी। बाप रे, सलवाइन हमारा गुरतई हुई थी। इहाँ मजे के दिन के बाद हम सभी आए हैं ना, हाँ। बड़ा बदला बदला ऐसा लागत गौवा जना। हाँ, तो बदला लागत है तोसे का? जैसे अच्छा नाय लागत ना, पता नहीं कन्नी कैसन लागत। मजे के दिन के बाद आई हमें तो अपना तो हमहू वही संगमे का है ना, कहाँ हम कि बार बार आवत है जात है। कन्नी कैसन अब वही हम तो लागत? संगमे आए रे। सरवा। ऐसा लागत अखिया मून के चलत है, अरे नहीं, सड़ुआइन उ का हो ना, ब्रेकवा थोड़ा सा कम लागत है। अरे राम रे। ब्रेकवा कम लागत है, चला नहीं ना, कहूँ लड़ाई देबा, ट्रक फरक है, कुछ भी जात रहे। अरे नाही, तोहई सबके देखा वदैया लियाई के गए रहे, कितना बढ़िया से लियाई रहे ना, बड़े दिन बाद अरे आऊ। देख के गाड़ी लेके चला आई होते। तोहई सबके लियाई के गए रहे जंगल में चुम्मा मांग के। अरे का पुरानी बात उभारत हो, ई कहत रहे ना। बड़ा छोट बैग वाली आ हो। अरे, बड़का मिलता ना रहा ना, तो का इससे बड़ा हेरत रहे, मिलबा ना की, हाँ, इतना। अच्छा, अच्छा, ई कहत रहे, चला मजे के देर होई गए होई ना, लिया वाला दा। हाँ, ला, ला, ला। हमने 1-1.5 घंटा साग लखा। हमने कब बैठ जो हाथ है, मूड एकदम खराब होई गयो। अब जान ले, लाई के चला, गाड़ी लिया होता तो बैठ के चली, तो पैदल ही लेके चला, मूड सही हो जाए, तोहन सबके रस्ता हम चलत है, गाना वाना सुनावत के चलब ना, मूड एकदम फ्रेश कर देबै ना। हाँ, उठा के रखा। हाँ, हाँ। रखा, रखा। हाँ, आओ, खड़ी करे दे। धराई ही तू, उठाई दे। अरे, हमने सुधे थोड़ू उठा। अच्छा, हम उठाई देते हैं। बाटई है, बतावा कैसे हम सबे उठाऊ? एमा का भरे हो? ईंटा पाथर तो ना भरे हो का? कपड़ा हमार सबकर हौ, हम सबे पहिरब का इतना दिन रहबै? इतना वजन हो गए? रुक जा। रुका, मुड़वा उठाई लेते हैं। दीदिया ना काटी। अरे भैया रे, अरे बाप रे, उठाओ सड़ुआइन। अरे राम रे, अरे जनवा निकलो। अरे राम, अरे बाप रे, उठाओ, उठाओ, उठाओ। अरे तुम एक बैग ना उठा पाओ। उठाओ, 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 उठाओ। उठाओ, पकड़ो सड़ुआइन तनका। अरे राम, अरे राम रे। इतना सीनवा अब वहाँ टूटी गयो होता है। जब तू आप हुआँ गिरे था, तो हमने कैसे लिया जाबा? रखा, अच्छा, दोनों जने उठवा के रखा, हम चाड़े हैं, चला, चला। कहाँ चाड़े है यार? अरे, स्टैंड बा। भारी बैग तुमसे ना उठा तो हमसे सबसे कैसे उठे? उठ जाए, रखा, रखा। उठा, उठा, वही बगल से उठाओ। हाँ, रखा सही है, इनके दिमाग को कमजोर रखा। बतावा, दू जने मिल के सीधा, सीधा रखा। उठवावत हऊ, तब उठा, त हम अकेले उठवावत हऊ। अब हमने कहाँ बैठा, एक जनी ये बगल, एक जनी ये बगल। ए सड़ुआ, एक काम करा ना, यही डंडिया तोहार दीदी जवन हो ना, अपना चलावे के नाते निकलवाई दिहे। एक नाते थोड़ा सा दिक्कत है, एक काम करा, धीरे जैसे कि ना, हमने बहुत ज्यादा पढ़े लिखे, हमने बहुत ज्यादा जाना थे। ई बेगर डंडी वाला साइकिलिया है, और बता था डंडी निकलवा दिहे बा। चला, का करबू, चला, हम गाना वाना सुनावत के चलब, तो सबके टाइम पास हो जाए, ज्यादा सुनावत के चलबा तो का रस्तवा छोट हो जाए का? छोट ना हो जाए, टाइम पास हो जाए और कुछ हमारा मजा मिले। का? इतना कैसे छपिया से तू चला यार? कुछ ना, हमार सड़ुआइन इतना दिन के बाद आइन है तो खुश होबे करब ना। चला, चला, आवा। खराब कर देत है। आवा, आवा, आवा। ए जी, सुनो, सुनो पहले। कहा? तू कहा हा कि चला रास्ता में गनो सुनावत ही ना, और पूरा रास्ता खत्म हो जाता, गनो सुनाया एक तो? एक तो सुनाया ना, जाना दिमाग बहुत खराब बाटे, इतना रास्ता घुमा। अरे हाँ, हाँ, सही कहत हो। चला अच्छा, जब कहते हो तो एक आख सुनाई देते ही। हाँ, बढ़िया वाला सुनाओ। हाँ, कौन सुनाई? हाँ, एक हमरे के ना गायक बहुत अच्छा गाना गाए हो गए। कौन गाना रहा? हाँ, याद आई गया। केरा के पत्ता लंबा लंबा, अमरूद के डारी से, अपने दूनौ साली के चुम्मा लेबै हम बसवारी। ई देखा जीजा, कहा छिलैपन ना, बहुत बेकार लगा था। अरे सड़ुआइन, एक पुरानी आदत एकर माने अभी तक गई जाए ना। अरे नई गाना सुनाए है, पुरानी आदत का। ई कहाँ गाना निकला है? ठीक रहा, कम से कम बुढ़ान जाता, अब तो कुछ शर्म करो। अरे सड़ुआइन के देख के मना एकदम टाइट हो जाता है। अच्छा दूसर गाना गावत के सुनावत के चली ना। अच्छा सुनाई दी का? यही सुनाई देत है। सुनावा। अरे। जब इहे कुछ सुनाई दो, रस्तों में का सुनाई? हाँ, सुनावते चलब। एक से बढ़ के एक दिखाली भैया, कसम से माल हमरे ससुरारी में। अरे, अब वहाँ एक्सीडेंट हो जात तब रे, हाँ? कहाँ जात है तू? अरे, घरे अपने जात है, और कहाँ जात है? देखात ना हो? ए कुल के हो? ए जीजा, हाँ? के हव देखात त हवे ना। ए, आई है, देख पाई। क्या है? अब हमारा बेग बित्ता और छोट हो जाबा, समझा? हट आगे से जाए हमें। पीछे जाई, पीछे। कहता जिन जो जहाँ जात है, जो सीधा। आवा सर। हाँ? अरे हे, ई का होता? हाँ? ए सड़ुआइन, सबसे बड़ा सार खतरनाक ही इंसान है, वैसे बोलू जिन तनकाऊ। तू चला, जैसे तू है, वैसे तोरा गऊ है, चला। हट, हट। आवा, आवा। लो। ए, भाग जाए। हाँ, सड़ुआइन, बच के रहू, ना कुकुर हैं, जानू। हाँ, हम जानते हैं। पूरा खत्म। अरे, कहाँ पावर है? खत्म। अरे, राम रे राम, अरे, सारे, अरे, भोसड़ी वाले का रस्तवा में बैठा है सारे? हाँ? अरे, राम रे राम। अरे, बाप रे। ए, सड़ुआइन है, खींचा है, खींचा, खींचा। चुप रह, तोहरे नाते हमें साइकिल से लग गो, हमरे गोड़े में देखा ना मोच आई हो। आय, गिरे हम मोच आई तोहरे। आय, अरे राम रे। हेलो करेजा, रुकी रहा, 1 मिनट बात करते, इसे बोल रखे थे। अरे तो सारे, तई के आऊ जगह ना मिला तो यही रास्ता में बैठा रहते, आय। यही बतावा, यही एक अड्डा हो बैठे के हमन जैसे छिनरा लड़कन के, और तुहू ई के जाता है, तोरे ना देखात रास्ता, वहाँ बैठा, यहाँ आई। अरे, तो बीचवा में बैठब जरूरी है, तोहरे नाते हमरे गोड़वा में लग गवा। कोपचे में जाए बतिया, इतना ही शौक हो, हट सारी नहीं तो। ठीक है, कहिए री सुनी। हाँ। भाई, दुइ ठो माल कहाँ लिया? माल कहाँ सराऊ? ई सड़ुआइन, हट, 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 पागल सारे नहीं थे। ए सड़ुआइन, खींचा तनी। आई जा, आई जा, इतना कम लेके आओ, इतना नहीं चाहिए। नहीं, खींचा, खींचा, तू सड़ुआइन, खींचा। अरे, खींचा। अरे, तै फिर आई के? भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। तोहरे गाँव में तो कुकुरे एकदम है, एकदम नीच है। अरे नाही, का करबू? ए, पकड़ा, पकड़ा। काहे तोड़त है हमार देख ना, टूट जाई, एक देबा। एमे इतना महंगा कपड़ा हो गई। नाही, ना टूटे, ना टूटे। ई सरवा को। देखा था, हमरे गोड़े से खून निकले लगा है। अरे, अरे बाप रे। कवन बैग ले हो, का भरे हो, अम्मा समझ में ना आवत है। तोहार कपड़ा है। खत्म होई गवा बात, तू का उठाई पाऊबा बैग? अरे उठा ले, उठा ले, उठा ले। एक काम कर, तू साइकिल ना ले चल पाइबा। हाँ? ऐसे, ऐसे पकड़ा और ऐसे तू हिचो ले ऐसे चला। चला, हिचो दे साइकिल, और आ साइकिल हम, नहीं, साइकिल हमने चला के ले चलती। हाँ, चला, चला। अच्छा, अच्छा, दादा। ले, ले, साइकिलिया। अरे चला, चला, हम लेके आओ। हाँ, हाँ, चला, लेके आवा। चला। उठा ले, उठा ले। अरे राम। चल, आओ। भगवान, टूट गया, भगवान। खून निसरत।